राम का नाम नहीं लीना, हरे जियरा माया में रहि गए। राम का नाम नहीं लीना, हरे जियरा माया में रहि गए। नन्ही नन्ही मटकी में दहिया जमायो, सिकिया से बरी नहीं चाख्यो, हरे जियरा माया में रहि गए। राम का नाम नहीं लीन्हा, हरे जियरा माया में रहि गए। ए बनवारी क अम्मा, ई ना गावा, अब ई गावा। जिन किहा राम हो पराए कै आसा, जिन किहा राम हो पराए कै आसा। बेटवा मैं पाल्यो बुढ़ैया के ताई, आई पतोहिया छोड़ाई दीस नाता। जिन किहा राम हो पराए कै आसा। आइ गई दिमाग खराब करे। देखी आज कौन भाषण दिया था। बड़ा नीक गौनई गायु। का हाल है? बैठा जियावन के महतारी, कहाँ जात यहाँ? कहूँ जात ना रहन, तुका देखेन घमवा में बैठी यहाँ, तो हम कहे काहे घमौनी करत ही जिज्जी हमार, ला पूछी जेठान रानी से। अबहीं तक बिछौने नाय हटवाइयो, छाहे कराए द खटिए के, नाय खटिया खराब होइ जाए, कुल बिछौना खराब होइ जाए, या तोहरो घाम लागत है, मूड़ उड़ पिराए, बुखार धइले। बात तो सही है, लेकिन कहियो चक्कर भैया का बोलाए नाय निकरे घरमा से, ना दुलहिनी नहीं आई, जाना तैयार वैयार होत होइहैं, कामे पर जात होइहैं वह, आ दुलहिन बाझी होइहैं वही माम का दे ले मा अब्बे अइहैं तो करबे करिहैं। हम बैठी एकरे मारा ही कि अब्बे छोड़ के घमवा में चली जाई तो कुकुर उकुर बैठ जाए बिछौनवा पा, यही मारा बैठे रखावत ही। होइगा बियाह गवन ना, अब ऐसे बोलावत ही रहा, न भैया सुनिहैं न दुलहिन, जब तक बियाह गवन ना हो तब तक सब सुनत है। ऐसे बोलावा करा बैठी, जब उनके टेम रहे तब अइहैं, ना रहे टेम त ना अइहैं। अरे ई त सबेरन के नियम होए के चाही, उठा तुरंते बिछौना आपन समेट ही द्या। अरे ना ना, हमरे घरे ई बात ही ना है। हमरे तो अब्बे सुनबे करिहैं जब वही बाझी होइहैं खा पानी दिए में, कपड़ा लत्ता प्रेस करे में। सबेरवा हमहिन रोकी थी कि एक आध घंटा घाम लाग जाए, तब बिछौना हटावा करा, काहे शीत परी रहत है ना, फिर उ चपर चपर करे लागत है। यही मारे सोची थी जितना रतिया में सितिया परी हो, उतना थोड़ी देर घमवा लाग जाए तब। बहिनी, पता ना तोहरे यह कि ना यह, लेकिन हमरे साथे तो यह चलत है। जब से पतोह आई, ऐसे बोलावा करी, बोलावा करी, कोई झिरखिरी नाहीं देखौत है। न बेटवा एक्कौ सिकंड लगे बैठे, न पतोह एक्कौ सिकंड। केहू अइहैं, खा पानी कौनो मेर पकड़ा देइहैं, जैसे भूत प्रेत होई, बैठी रही चुप्पे। अब पता ना तोहार काव है, काव ना, लेकिन हुआत है यह संसारवे मा। अब तोहरे नाय हुआत है, बहुत अच्छी बात यह है। अब घामे में बैठी झुरात रहे, तो हम कहेन चली देखी, काहे जेठान रानी हमरे जिज्जी झुरात ही। ए बहिनी, जब सब जगह के यह नियम है तो हमरो होए, लेकिन अब तो हमें ऐसा नाय लागत। अब यह सोची थी कि अबहीं नई नई यही, तो जनती नहीं है, नए नए में सबका जीव कहत है, लगे बैठा रहे, बोले बतलाए, तब बोलत बतलात होइहैं, अब हमा का बोलाई, खटिया बिछौना का बा, घंटा पहर लेट उधर चला जाए। अब यह है कि हमहू बैठी रखावत ही, कहूँ मूड़ ओड़ न पिराए लागे, लेकिन अब हमें तो अस बात ही नाय लागत, अब आगे लागे तो अलग बात ही। वह कहत ही ना कि जग के रीत यह है, अपना याद कइला, हमहू तुहू तो ऐसे करत रहे। जब शुरू शुरू मन कहे बैठी रही हर घड़ी लेहे, लेकिन कहाँ बैठी रही होई तो आज घर दुआर चलते, लड़के बच्चे पलते। हमरे यहाँ है, जब तक भैया लोग कामे पे ना चली जाती, कौनो मेर ये सब उनके उठे से पहले खाब पानी बनाए ले, बस तब तक उन्हीं पीछे लाग रही हैं। जब वो चले जइहें तब चाह पानी और सबका देइहें और सबके काम में लगे, तब तक उन्हीं पीछे लाग रही हैं, बोलाए ना बोलते। बेटवन का बिल्कुल निकरत निकरत टाइम रहे, बस काम मा का हलिया तरा कहि दें जाना बहुत बड़ी बात है। ना जानी कतना दिन होइगा लगे नाय बैठे, ना बुआले। हाँ, ई तो है, हमहू ई चीजिया तो देखी थी, कहाँ 24 घंटा हमरे लगे आवे तब से बगलिन खटिया बिछाए पहुड़े ओकरे, लेकिन अब यह सैती तो बिल्कुलै नाय, बस आवत जात हाँ हेलो कहि दे, का अम्मा का हाल है, बेहतर है, ऐसे ज्यादा ना। सही बात कहत या बहिनी, अब हो सकत है आगे बे त दुइये महीना भा, काव कहि दी। ए बहिनी, तनी माठा मारे हो तू तो दियतियो, संझवा के धरे हो, तू संझवा का त मारत हो रतिया के घिउ बंटवारे के मारे, त लइ जाए तनी के, वह खबवा के सथवा खाए त नीक लगतै। अब बिना माठा दूध के खाए ना जाते, दूध है ना घरे। माठा वहीं तक सुकलाइन पहुँचाए देते ही तो ना गइये जानो बिसुक गे पारो, तो काल से ना आया। वही रोटी ओटिया मींज के कौनो मेर खाए ली, दाँत तो कामे ना करते। हाँ, मठवा तो वहाँ रुका बलाई थे, दुलहिन लावे दइ दिए, लइ जा बनाइ ले, हमरे तो कढ़ी बनी ही वही के। दुलहिन, ए दुलहिन, तका अपने काकी के लावा माठा दइ दे एक लोटा। मठवा अठवा बड़ा नीक लागत है खाए में। दुलहिन, ए दुलहिन, लावा। का करत यह, कौने भीड़ी में लाग गया बहिनी? जानो, ज्यादा तैयार करे में बाजी नाय सुनत ही रहा है, त कौनो बात ना जीजी, बाद में आइबे जब भैया चला जाए तब। का अम्मा, काहे तरह चिल्लाती है? अब्बे जात यहाँ, बैठी रहा चुप्पे। चुप्पे रहबे भैया, तोहरे सबके आगे यह है, यह तो है काकी कहत रही, तो हम मिनहा करत रहन। अब हमें लागत है कि एके बतिया सही निकरे वाली ही। अच्छा ठीक है, चले जइहें तब अउबे, तब तक हो सकत है फ्री होइ गए रहें, तब दइन दिए। ए जी, लेव आपन बैग पकड़ो, एहमा आपके पसंद के सारा लंच बनाए के धइ देई, पानी के बोतल धइ देई, और नाश्ता अलग से धइ देई। आज नाश्ता ना किहे है ना, नाश्ता कइले है पहुँच के, तब काम करब शुरू के है। यह सोची थी हम धन्य होइ गएन तोहें यस मेहरारू पाई के। बिल्कुल एतना ख्याल हमार कब्बो केहू राखत ना रहा जितना तू राखत हो। अम्मा राखत रही, लेकिन अब बूढ़ होइ गया नहीं तो केतना राखें। लेकिन लंच, अब पानी बोतल सब बैग तक दुआरे तक लाए के दियत हू। सच मा तोहसे हम्मे बहुत प्यार होइ गया है। जीव नाई कहत कि एक सेकंड तोहका छोड़ के जाई, लेकिन अब पेट के सवाल है, पापी पेट, पठोय करब न तो खाए का, यह सब है। ठीक है ना, आपन ख्याल रखियो। हाँ, जब फ्री होइ जाऊ काम वाम कइके तब एक आध फोन कइ लिहू, हम आशा लखत रही थी। ए जी, हम ई ना सोच के करित ना कि कहूँ कामे में बाझा होबे, हमार फोन जाए, डिस्टर्ब होइ जा, ए लिए नाई करित। और याद तो हमहू का बहुत आवत रहा था, कौना मेर दिन काटी थी पूरा काम वाम कइके, हेरोहर कइके। हाँ। हाँ, बात तो तोहरो सही नहीं है। काम में बाझा रही थी, अब फोन कोई का आवत है, रिसीव लागत है, लेकिन तू एक आध बार कइ लेवा करा। और जब तोहार मन ना लागे, तो अम्मा के लगे बैठ जावा करा। बैठी थे तो अब कामो तो रहा था, जितना टाइम वहाँ मिला था, उतना बैठी थे। अच्छा, तो हम अब चलत ही आए। परेशान ना होए, जितना कह पाई करू, आराम कह कह करू, इकट्ठा ना जरूरत है। अब सबेरन से उठी है, लंच रोटी पानी में लाग गया, थोड़े देर पहुड़ बैठ जाऊ, आरामो कइ लिहू। और ज्यादा एहर ओहर करे के जरूरत ही ना है ना, धीरे धीरे काम करा, सबके शरीर ही, सबके जिया रहा, आपन ध्यान रखू। पाए लागी काकी। खुश रहा बेटवा, खुश रहा। का हाल है? हाल चाल सब ठीक है काकी, चलत है कामे पा। पाए लागी अम्मा। खुश रहा बेटवा। सुना तनी। अब संझा का सुनबे अम्मा, बहुत देर होत ही, चलित है। चली बहिनी, बहुत देर से बैठी है तारे लगे, चली कुल्ला चाह वाह पी। अब तो चाहिए हमहू ना पिए, बस उठी बैठी रहे। दुलहिन भैये में बाझी रही हुई है। यह रोना है। आ जब तक मर्दे रहिए, चाहे 10 बजे तक, चाहे 11 बजे तक, तब तक कुछ केहू का मिले ना, उन्हीं के पीछे लाग रहिए। का हम सब काम नाई करत रहन कि काम नाई? चले गए। चली अब दिन भर कौनो मेर काटी। हाँ, का है? यह जिंदगी में है, खाब बने यहाँ चली चौका बर्तन कैली, झाड़ू बहारू कैली, कपड़ा धोए के, बा पूरा दिन आशा लखी उनके। देवरनिया हमार सही बात कहती है। मने मेहरारू से खड़े होइके आधे घंटा बतलाने, घरे में से इतनी देर बतलाए बोले निकर आवत रहे, और हमसे मुँहोरी कइके ऐंठ के पैलगी कइले हैं, कहे, "भैया तनी सुना, इतना टाइम नाई ना।" अब आज महीनन होइगा लगे नाय बैठे, ना बोले, घर में हर घड़ी घुसरा रही है, आ हमरे लेखा एक सेकंड टाइम नाय ना इनके। ये तो बड़ा बेकार है। हमें लागत है पतोहिया हमार अउते सिखे पढ़ाई दिहिस, वही के काबू में होई गा हाँ। तब्बे भैया हमार एस करत हैं, नाय कहूँ से भी आवत रहे, अम्मा के लगे बैठत रहे। अब तो बिल्कुल ले ना बैठते उठते, अइहें वही कोप भवन में घुसर जाएंगे। अब हमें कुछ करे का परे, ऐसे न काम चले। यऊ आई, त ई नाय खटिया बिछौना सब हटवाए देई, कुछ उकई देई, नाही। बस पठाई के जैसे लागत रहा कि हुआँ बॉर्डर पर लड़ाई पठाए यहाँ। रोंधी होई के चली गई, हमहू मुँह ताक के रह गए। और 10 बजे जात है, न चाह न पानी, बैठी है कोर्रा काटत। अब बूढ़ा हो, जब तक कुछ चाल न चलबू तू, तब तक दोनों जन के बुद्धि ठिकाने न लागे। सही गावत रही देवरनिया हमार, जिनकी हराम हो पराए के आसा, बेटवा मैं पाल्यो बुढ़ैया के तैया। आई पतोह छोड़ाई दीही नाता, जिनकी हराम हो पराए के आसा। बिटिया मैं पाल्यो बड़े जतन से, गई ससुररिया भुलाई गई हमका, जिनकी हराम हो पराए के आसा। बूढ़ा, अब तू कुछ करा ना, यह घर मा अब तोहार रहकुत नाय है। कोई तोहे पूछे वाला नाय है, न पतवा न बेटवा। बेटवा तो ई लागत है ना कि अब नहीं के रहे सदा, हमार कभो कुछ रहबे नाय भए। जब देखा जब उन्हीं के गुण गावत रहिके। गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नहीं, गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नहीं। आज आवे दे, कह देब हमें एक गुलाबी साड़ी देवाए दे। बहुत दिन से हमार गुलाबी गुलाबी पहिरे का मन कहत है, हमरे गुलाबी साड़ी नाई ना। अम्मा, ए अम्मा, ले खबवा ले आएन। अउबे ना भऊ चौकवा मा खाए, त हम कहे दुअरवे बैठी है, ओसरवे के लगा खाए ला। का होइगा अम्मा, कुछ तबीयत खराब है? कुछ ना होइगा, यह सोचत ही कि 12 बजे जात है, अब तू हमार याद किहू, अब खा पानी लेके आयु। हम 9 बजे सारी जिंदगी खाए लेहन। यह देखा दसा कि 10 बजे चाह पाई, 12 बजे खा पाई, पतोह आए के बाद यह दसा हमार हुआ थी। अरे अम्मा, आज देर होइ गए, 12 ना बजे पाए, हमहू दई देवा करबे 9-10 बजे। अब का आज देखबे भऊ तोरे बेटवा 10 बजे तक का तो कामे पा गए हैं, सबेरन से वनही के हम बाझी रह गए। जब वो गए तब फिर से चौका बर्तन साफ सफाई बिछौना खटिया सब एहर वहर केन धरेन उठाएन। अब फ्री भएन तब फिर नहाएन वहाएन, तब खाब तब आधा बनि गया रहा, ये चौरा नाय बने पाए रहे, तो उनके लंचवा मा सब बनाए रहे। फिर हम कहला अम्मा खातिर चाउर बनाए दी, चाउर वाउर बनाए के सलाद वलाद काट के लेके आए, दाल चाउर रोटी सब्जी चटनी अचार सलाद दही, तो कुल इंतजाम करे में टाइम ना लागत अम्मा। इतनी चीजिया हमारा सबे बनावत रहन, ऐसा ना न काज हम नई आँखी थरिया भर के खाब देखे ही, हर चीजिया बनावत खात रहने। मर्दवो देखत रहन, बूढ़ा बुढ़ऊ देखत रहन, लड़कवो देखत रहन, कैसा ना रहा कि केवल मर्दवे भर का हुआ था। अच्छा अम्मा, आज गलती होइ गई, काल से तोका हम पहिले खाब पानी दे देब, तब उनका तैयार करे में बाझब। अच्छा ठीक है, ला पानी एक लोटा जा, हम खाए लेत ही। पहिले खाए के बतावा, केस बना है, नोन वोन कम होए तो वैसे जाई नोना वोन ले आई। नाम, नाम, नाम। अरे बनाए तो बड़ा नीक है, लेकिन अगर कहि देब नीक है तो मूड़े चढ़ जाए। ठीक है, ना बहुत नीक है ना बहुत खराब है। जाओ लइके आओ, नोन कम है दाली मा। अरे, जब अम्मा का नोन कम लागत है, तो वह तो और चटक खात है। पता ना हमार राजा हुआँ खाए पइहें कि ना, यह टेंशन धरे है। नाम, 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 नाम। आता पेट भर गया, बहुत नीक खा बनाए बा। ला दुलहिन, लइ जा थरिया, धई देहन। जाइत हम नलका चलाए के पी ले पानी। का यस करी हम कि हमार बेटवा हमरे लगे बैठे लागे, इनके कम सुने। ना ये रानी होन जाती हैं, हम नौकरानी होन जात हैं। सारी जिंदगी देवराना जेठानन तो हम आपन चलाएन। अब पतोहू के आगे हम कोने का बिलार नहीं बन सकित ना। आज से कुछ हमें चाल चले के पड़े, ना बात ना बने। अरे, ई हम का देखत हई, हमार अम्मा दुआर उआर बहारत यहाँ। कहाँ गए हमार मेहररुआ? ई मोटकी काव करती है, जौन अम्मा के हमरे काम करे के पड़ता है? एका हम रोज यह समझाए के जाइत है कि हम अम्मा का टाइम ना दे पावत ही, तो तू अम्मा के लगे बैठा उठा करा, खवावा पियावा करा, उनका सेवा बर्दाश्त करा करा, झाड़ू बहारू करा करा, घर का टहल करा करा, अम्मा कुछ करे न देवा करा, मूड़ झाड़ बांध देवा करा। तो एकरे ई समझ में ना आए उते। हमका बतावत है कि हम कुली टहल करी थी, और हियाँ हम काव देखत है, हमरे आँखी से काव देखात है। हो सकत है अम्मा कुछ कताउर ताउर परा रहा है, बटोरत है। लाओ पूछी अम्मा से, का बात यह है? अम्मा के करिहाई में दर्द रहत रहा, उठ बैठ ना पावत रही, तबे तो हम बियाह केहे। अब आज हमार अम्मा काम करत यहाँ, तो हमें बियाह के कौन फायदा बा? अम्मा, हे अम्मा, तू काहे बहारत यहाँ? कहाँ गए मोटकी? आज ऐसा रचब कि तांडव मच जाए। आइ गया बेटवा, आ बैठा। अरे का करी बेटवा, ना करब तो बैठे गुजारा है। हम तो रोजै करी थी, आज कौन नई बात थोड़ा है। आधा ज्यादा टहले हमहिन का करे के रहत है बेटवा हो। और कहा थी हम कुली ना कह पाउब, लेकिन हम तुहें कसम धरावत ही, उनसे ना कहा ई सब बात, ना कहिए कि आग लगावत यहाँ हमरे। आ बैठा तब बताई, थकत होबे तू। अरे, ये अम्मा काहे लगावत यहाँ झाड़ू वाड़ू? ये अम्मा, तू काहे बहारत यहाँ? बहारे तो रहेन हम। बैग धर नीचे, पहले कुचरी उठाओ बाहर। तहका 100 बार कहेन कि अम्मा का झाड़ू बहारू खा पानी में ना लगावा कर। तै अम्मा से काहे काम करवाए है? का करत रहे? आराम करत रहे तै? ए जी, हमहू तो यह सोचत हई कि हम तो बहार बटोर गए रहन, अम्मा काहे के बहारत यहाँ, काहे के ये काम करती? हम तो कुछ ना करे देइत। अरे बेटवा, तू कुछ ना बोला, जैसे काट पाउब तैसे काटब। अरे हम कुछ ना करे देइत, आप कहबे करत रहत हैं हर घड़ी कि अम्मा के करिहाई में दर्द रहत, अम्मा के मीज सारी देवा करा। हम मीज सार देइत ही, खाना पानी दे देइत। आज तनी गलती भय रही कि खाब तनी लेट होइ गया रहा, 12 बज गया रहा। काल से हम कोशिश करबे 10 बजे तोहरे जाए से पहिले इनका खवाए पियाए दी। काहे हमार विश्वास नाहीं मानता? हम थोड़ा कह के गए रहन बहार, हम एक बार बहार गए रहन, केहू कुछ गिराए गए होए तो हो सकत अम्मा बहारे लागी होए। हम जौन कही उतना करा करा, ना ठीक न होए। और बैग लइ जा, झाड़ू लइके जा, अम्मा ना काम करिहे का तोहे बताए देइत है। अरे सासू अम्मा से पूछ लेना, हम उनसे कितना काम कराई थी, हम तो उनसे कुछ भी ना करवाई। अरे बेटवा, शांति होइ जा, शांति होइ जा। सासू अम्मा बताए दे इनका, नहीं ये काल का कहिए कि कौनो काम नहीं करती। आप इनके विश्वास उठ जाए हमरे ऊपर से, इनके प्यार हमरे लिए नफरत में बदल जाए। हट जा तू हरामजादा हमरे नजर के सामने से। तोहार जौन सच्चाई रही ना, उ सामने आवे लागी है। दुनिया कहत है महीने 2 महीना सब ठीक रहत ही, वैसे रही हूँ हरामखोर कहूँ के, हरामजादी झूठिन। चला अपन काम कर। अम्मा हमें का बतइहैं, हम आँखी से ना देखत ही। अम्मा का चेहरा बतावत है कि अम्मा के ऊपर कितना काम परत है। गाँव में हमार का थू थू करवावत यहाँ तू। लोग का कहत होइहैं कि बनवारी जौने काम से बियाह के, वह काम उनके माई का करे के परत है। कौने मजबूरी में हम तोहार हाथ थामेन, हम सिंह के अस रहन, तू मोट भैंस के अस रहू, लेकिन एक्सेप्ट कइ लेहन कि हमरे महतारी के देख रेख करे वाली आज है। बड़ा नाम रहा तोहार नैहरे में कि बहुत टहल बूत करत रही, लेकिन आज हमार महतारी न करे तो काम नाय होत है। चला, भाग जा हियाँ से, नाय जवन लात मारब मुँह तोहार भाथर होइ जाए, बर्दाश्त हमें नाहीं है बिल्कुल। बहुत तेज, इतनी देर से अम्मा रोकत रही, तो चुप रहेन हम। अब चली जा, अब आगे एक शब्द बोलिब ना। हमरे ई ना समझ में आवत सासू अम्मा, काहे के ना बोलत यहाँ, काहे इतना दूरी बनाए देत हाँ? जात ही हम। ए अम्मा, तोहें कुछ भी करे के जरूरत ना है ना, चुप्पे बैठा तू, तोका एक काम करे के जरूरत ना है ना, और जब तू ना करबू तब देखी त के का कइ लेत है। तू फालतू वाले काम में बाझियो ना, ना ठीक ना होए। ए बेटवा, हम ना चाहित कि तोहरे दुइ जन में दूरी बने। हम ना चाहित कि तोहरे दुइ जन के बीच में लड़ाई कराई। काल का दाएं कही होए कि ससुइया पतोहिया और बेटौना में लड़ाई कराइस है। लेकिन जवन हमरे ऊपर बीतत है, हमार लाल हमार जियरे जानत है। कुल टहली हमहिन से करावत ही, तोरे रहे तक के बस टहली करत ही। खा पानी भर बनावत ही, मांजी धोई, झाड़ू बहारू, सब्जी साग काट के कुल हम संझा धई देइत है। बहुत कुछ यह जियरा बीतत यह लाल। हाँ, लेकिन हम सिर्फ सोची थी कि हमार भैया सुखी जीवन जिए अपने मेहरारू के साथे, यही लिए हम कुछ बोलित ना। आय, ई का बतावती हा? तब काहे ना बोलू जब खड़ी रहे मुँहा पा? अब्बे हम बुलाए पूछी थी ऐसे, एके तनी हिम्मत होई गई, हमरे महतारी से टहल करावत यह है, और हमरे सामने निकुई बनी रहत है, हर घड़ी हमसे चपकी रहत है। हम तो अपने महतारी के लगे एह लिए कम बैठी थी कि चला एक जनी होइन गए यहाँ बैठे वाली, हम कामे धामे से, और एकरे साथे एकरे मारा बैठी थी, खुश रहे तो घर का टहल हमरे महतारी के देख रेख अच्छे से करे, एका खुश रखे के मारा। और नए नए मा दुनिया चाहत है कि साथे बैठा उठा रही। हमें ना पता रहा कि यह ई कर्म करती हमरे गए के बाद। तब वह दिन काकी हमसे कहत रही, हम ना ध्यान देहे कि का हाल यह है बेटवा, हम समझे ना आए। काकी का जानकारी होए, कितनी बदनामी हमार गांव फैलत है। ए हमार बेटवा, हे हमार लाल, तू चुप रहा, बिल्कुल चुप रहा, कोई से कुछ न कहा। अब तू चुप रहा, अब बोलियो ना, बिना बोले अब हमसे रह ना जाए। इनके बाप का बुलाए के अब्बे हम विदा करी थे। अरे हमार बेटवा, जवन एक रोटी मिलत है, वह बज्जर करइबे? कौना मेर सबेरवा खबोए बनाई देत, वह बहुत है। तू शांत रह माई बस। मटकी, हे मटकी, चल इधर, लगा फोन अपने घरे, कहि दे अपने बाप से आए के लइ जा, हम तोहका ना राख सकी थी अब बस। अब तोहार भला चेहरा हमरे सामने आ चुका है, अब अपने बाप का बुलाए ले और चुपचाप अपने घर का रास्ता नापि ला। हमरे घर मा जगह नाई ना, तोहका कामे खातिर कहि के लाए रहन कि हमें ना मेहरारू से नौकरी करावे के है, ना खेती के टहल करावे के है, केवल घर का टहल यह है हमरे मेहरारू के जिम्मे। वहो मा हमरे महतारी का करे के पड़ता है, हैं? कौनो बात ही नाई ना, जब हमरे माई का करे का है, तो हमार माई कइ ले। तू चला, एक हाथी और ना पाले के शौक हमें है। चल हियाँ से निकल। ए जी, हमरे ना समझ में आता है कि हम तो झाड़ुआ लगावे का अम्मा का ना कहन, आज अपने झाड़ू लगाई और कुछ बतौती ना ना कि काहे के लगावत रही। हम तो उनका एक तिनका टारे का ना कही। हाँ, हमरे कुछ ना समझ में आवता, ई सब काहे के होता है और काहे इतना गुस्सा, हम कौनो टहल ना करवाई। अब हमरे सामने ई घड़ियाली आंसू न बहावा, हम तोहरे यह घड़ियाली आंसू पर पिघले वाला ना ही। हमरे लिए महतारी से बढ़ के ना केहू ना है यह दुनिया मा। ठीक है ना, बाप तो रही ना गए, एक ठो महतरिये रह गए, एक तू हमार महतारी ना पाल सकत यह, तो तू का करबू? और अब हम तोहरे बात पे यकीन न करब। ई तो हमार भगवान आज सोच रहे हैं, जौन अपने माई का हम झाड़ू लगावत देख लेहन है, हैं? अब सारी टहल हमरे माई से करावत हो, सबेरे वहाँ हमें देखौटी खाब बनाए के दे दिए, तू खुश राखे के मारा। और तू करत हो का दिना भर? हमरे घर के कौनो टहल ना कर तू, कुल हमार अम्मा करत ही, हमें सब पता चल चुका है। ए सासू अम्मा, बतौते काहे ना है? देख ले केतना हमसे रिसियान जात हैं। हैं? आज तक हमरे दुइ जने के बीच में टुन्न पुन्न कभौ नाय भरा। आज झाड़ू के तोका के कहिस लगावे का? और काहे तू टहल करे गई हूँ? हम तो तोका तिनका नाय टारे देत। बोलती काहे ना है भाई, काहे चुप यहाँ? के इनसे बता दीस कि हम घरे का टहल उनसे करवाई थी? हमरे कुछ ना समझ में आवता, ये सब का होता है? अम्मा कुछो ना बतइहैं, तोहसे दुश्मनी लेइहैं कि काल का दाएं हमरे महतारी के साथे तू कुछ और बुरा बर्ताव करा। हमें सब पता चल चुका है। तू अपने बाप का सीधे सीधे फोन मिलावा और आवे तोहका लइके जाए। हमरे घर मा तोहार जगह नाई ना, बस। ए जी, हम तोरे गोड़े गिरी थी, सासू अम्मा के गोड़े गिरी थी, माफी मांगी थी, जवन आज झाड़ू लगाए दे। एकरे अलावा हम अपने सुहाग तक के कसम खाए लेब, अपने बाप भाई के कसम खाए ले कहा, हम उनसे एको टहल नाय करवाए ही। हम उनका कुछ करे ना देत, हम केक से पुछवाए देई, जौन तोहका विश्वास हो जाए। अब पता चलत है ना, बहुत मर्द लेहे कोनियान रहू। हमार बेटवा हमरे लगे ना बैठे पावत रहा, अब पता चले। अरे तोहरे जैसे झूठी लड़की के कसम में भी कौनो दम ना, झूठे कसम खाए लेबू। हमें अब तोहार एक पैसा के विश्वास नाई ना। तू अपने बाप को बुलावा और जा। बियाहे के बाद बिटिया के घर ससुराल होत है, मायका नाई होत है। सास ससुर महतारी बाप होते, नैहरे वाले नाई होते। हम कहूँ ना जाबे, हमार महतारी बाप बहुत दुखी हो जइहें। गाँव में बड़ी बदनामी हुए कि ससुरे में नाई टिक पाई। हम कहूँ ना जाबे जी। तोहसे जतना कही ओतना करा, ना हमसे बुरा कोई होए ना। तोहार तो बदनामी होए चली जाबू, हमार बदनामी ना होती है कि मेहरारू के साथे परा रहत है और दिन भर बूढ़ी महतारी टहल करत है। हमरे बदनामिया के सोचियो। ए जी, तू अबे बहुत गुस्सा में है। जाइत है हम, कुछ दिन का चली जाइत है, जब तोहार गुस्सा शांत होए तब अइबे। हाँ, अब आवा मजा। गुलाबी साड़ी गावत रही, गुलाबी साड़ी लेबे राजा जाने कि नाही। तोहका हम सब देवउबे, चिंता ना करा। हमार बेटवा अपनावे चली रही हूँ, हमरे तनी जलन खुआरे। हम पूरे घर मा तांडव कराए के राखेन, ये चली रही बेटवा अपनावे। अम्मा, तै सब टहल कैले हे, हम एका जाए दे। हमार ये जानत यहाँ, हमार महतारी हमका कबो खाब पानी ना दिस, हमार कपड़ा लत्ता ना दिस। तोहे का पता है कि हमार महतारी खाब पानी कपड़ा लत्ता ना दिस? सब दिहिसी, सब किहिसी। अरे अब तू आइ गऊ, तब छोड़ दिही ना। हमार महतारी टेढ़े टेढ़े कुर्ता, और तू का खाब बनावत हो? हमार महतारी जितना सुंदर खाब बनावत है। अम्मा हो, जब बनाए लावत हो, भूख लागी है, एके बनावा, हम खाब ना। ए जी, हम सबेरे चली जाबे। ये जुनिया बनाए ही चला, खाए ला भुखाना है तो। ना, ना, तोर छुआ बनावा ना खाबे। जे हमरे महतारी के लिए ना करे, ओकर बनावा ना खाबे। अम्मा, जाती है कि ना तू? बहुत जोर भूख लागी, जल्दी जा लावा। ये तो हम अपने बिछाए जाल में अपुआ फंस गए। जानो, सही में हमका कुल टहलिया करे के पड़े। ई का करी हम? ए बेटवा, आज खाई लियो, अबे हम नाय करे जात ही। या माता रानी, जो हम तोहार पूजा पाठ दिल से किहे होई, मैया मोरी कौनो चमत्कार करा, हमरे राजा के दिमाग मा यस बैठे कि बूढ़ा झूठ बोलत यहाँ, या चाहे जे उनसे बताए बा, उ गलत बताए बा। ई तो हमही फंसत नजर आवत ही, कुल टहलिया हमहिन का करे का पड़े। अब काव करी हम, अब हम रोकब तो भेदो जान जाए, फिर हमरे ऊपर विश्वास न करे कभो। का करी? ए बेटवा, एक काम करा, अबहीं तू वहाँ खाई ला, अब हमार आदत छूट गए है, हम ई का कह देना, अब हम काम नाहीं कर पाई। ई का कहती है अम्मा? तोहर आदत कैसे छूट गए? अबहीं तो कहत रहू हम कुल टहल करी थी, अब तोहर आदत कैसे छूट गए? तुहिन तो ना झूठ बोलत यहाँ। हाँ भैया, बड़की अम्मा झूठ बोलत यहाँ। बड़की अम्मा भौजी का फंसावा चाहत रही, हम ई अच्छे से जानी थी। बड़की अम्मा कोनो टहली नाय करती, दिन भर पेड़ तरे बैठी रहा ना, यहरी वहरी घूमत रहा थी खाए पी के। भौजी तेल लगावे, भौजी मालिश करे, भौजी सब कपड़ा लत्ता करे, घर का टहल कुल करे। एका हम कैसे जानी थी, हम तोहे बताए दे। हम भौजी के लगे सिलाई सीखे के ताईं 3-4 रोज से आई थी। और ओकरे पहिले हम गाय गोरू बांधत की देखत रही थी कि बड़की अम्मा पहुड़ी बैठी रहा तो भौजी एक गोड़े पर नाचा थी पूरा दिन। कहियो घंटा पहर आराम कैली तो कैली, ना ना की। और भौजी से हम बहुत दिन से पीछे परी है कि भौजी हमका सिलावा सिखाए दा, सिलावा, तो वह बतावा थी कि टहल के आगे टाइम ना पावत है। अब कौनो मेर हमका 1.5 घंटा सिलाई सिखावा थी, वही इतनी देर में चाहे आराम कैले चाहे हमें सिखाए दे। तो हम एका अच्छे से जानी थी कि बड़की अम्मा कौनो टहल नाई करती। जब तक तू रहा थे तब तक बैठी रहा थी, ओकरे बाद से हम पूरा ध्यान रखी थी कि ये ऐसे बैठी यहाँ, ये झूठ बोलत यहाँ। इनके चिढ़ होइ गए रही, जौन तू इनके लगे ना बैठत रहे, मेहरारू हंसत बोलत रहे, वह का ये बदला लेत यहाँ। हम सही कहा तही। करे अम्मा, तै ऐसी है, तै अपन इन बेटवा घर उजाड़े में बाझी रहे। आज हम इतना ही कहि लेहे रहेन कि अपने मेहरारू का मार के भगाइ देबे, अब लाउब ना कबहूँ जे हमरे महतारी के दुख दे। तै ऐसे कैसे सोच सकत है? ना बेटवा, हम घर ना उजाड़ दे, दुलहिन का जाए ना दे, लेकिन बात ऐसन कुछ रही, तू हमरे लगे ना बैठत बोलत रहा, तो हम दुखी होइ जात रहेन। यह सोचत रहेन कि दुलहिन अपनाए लेहे हमरे बेटउआ का, लेकिन शायद ही हमरे दिमाग के अशांति आए। अब हमें दिमाग का शांति के लिए मंदिर में जाए दे, जाई हम पूजा पाठ करी, हम तब ये पाप का क्षमा कर पउबे। ए पतोह, हमें माफ कर दे। बहुत बहुत धन्यवाद गुठला, तू आयु हमार गृहस्थी बचाए लिहु। अब बहिन होए तो ऐसे होए, जौन दूध के दूध पानी के पानी करे, आग ना लगावे। और अब हम तोहरे भौजी से माफी मांग ले, तू चली जा, हम बहुत शर्माई गा ही। हे बच्ची, तोहार जितना हम धन्यवाद कही उतना कम है। हमार बाभन होई के हमार जीव बचाए लियो, हमार उजड़त घर बसाए दू। माता रानी तोका हमेशा खुश रखें, जहाँ जहाँ खुश रहा। नंद होए तो ऐसे होए, ना तो ना होए। अरे ना ना भौजी, हम जवन देखत हई ओका कहे में कौन बुराई है? और अगर हमरे एक कड़वी बात बोले से कोई के घर बस जाए तो ऐसी बात बोल दे चाहिए। आखिरकार बड़की अम्मा समझ गई ना बात का। कौनो बात ना भौजी, तू और भैया बैठ के बतला, अब हम जात ही। हमरे आगे भैया माफी मंगिया शरमइहैं, हम जाइत है। खुश रहा दोनों जने, हमारा ढेर सारा आशीर्वाद। आवा हमार रानी, तोहसे हम गोड़े गिर के माफी मांगी तब्बो ना ओके पार हो सकत, हमें माफ कइ दियो। काव कहत रहू गुलाबी साड़ी लेके चला, हम चार छठू देवउबे। ए जी, माफी मांग के हम शर्मिंदा ना करा। हमहू से तो गलती होइ गई, हम ध्यान ना देन, अम्मा झाड़ू लगावे लागे, लेकिन हमें ना पता रहा अम्मा जान के करत यहाँ। कौनो बात नहीं, जैसे तोहार महतारी वैसे हमार। आज हमरे महतारी से तो केहू गलत करे हो तो महतारी से बताओ तो हमहू दुखी होइ जाए। जाए दा, उनके बुद्धि के फेर है। हमार तोहार प्यार पहिले जैसे होइ जाए, तबे हम जानब कि हमार माफ कइ देहन, कइ देहा तू हमें। चला, खा पिया, हम न लेबे कौनो साड़ी। ऐसा कुछ ना है ना, आज हम तोहरे लिए गुलाबी साड़ी लाइन के अउबे। चला।